कि ना। फेंक दिहल थारिया, बलम गइल झरिया, पहुँचले। आई राम! का करत है? हाँ? हेलो? आय हाय पातर पियवा हो, आय हाय पातर पियवा होला मजेदार, उनका में बड़ा रस मिलेला। पातर खटिया, पातर बिछौना, मर्दा लागेला खेलौना। हाँ, बहुत बढ़िया, इंस्टाग्राम पे डाल दे, हाँ? हाँ, डाल देती हूँ। कहत ला ना, बैठा। आज हमार ना कुछ करे ओरे के जैसे मन ना करत हुआ। हाँ, तब का करे को नाटक कैला ना है मैं अपन? हाँ? हाँ, कह दुख बाऊ है पिरात है, वो पिरात है। सही कहा था वो। हाँ, अपन आराम से सामने ओकर बाद फिर नाचल जाई। फिर बनावा जाई ना? हाँ, फिर बनावा जब चल जाइए तो। हाँ, आराम और से। हम तो चाहता आइला ना एकदम ऐसा इंस्टाग्राम पे वीडियो बनाई, एक के दिन में वायरल हो जाए। हाँ, तब ठीक है, तब ऐसे ही बनावा। तू हमार बस साथ देत रहू ना। हम देत साथ। अब बड़की दीदी की चिंता जिन करू, अगर कुछ कहबो करिए, अगर कहबो करिए ना कि अरे वही के साथे रहत है, वही के साथे करत है ना, हाँ। तो लड़ जाऊ उनसे। हाँ, लड़ जाब हम। हम तोहके कपड़ा लत्ता कुल दियाई। ठीक हउए, बस तू केस बताओ मत भौजी। हाँ, ठीक हउए। हाँ। एक और गनवा, कौनो गाना बताई तू ना। यही वाला गाना बना दे। चला, दिलवा के बाटे खाली रूम, मन कर फोटो लीही चूम चूम, कके जूम जूम, कके जूम जूम। बस। को है छोटका, काम धंधा ना करे ख्या तू, हैं? ये बैठ के तू जवन है कि नाच गाना कैले हऊ? त का भयल नाच गाना कर लेली त? आय? तू का करत हऊ? हम का कर भइला? हाँ? आ तू का करबे दे आई हऊ? अरे माई हो, हमार बदन के सन्ने कुल बहुत पिरात हउआ। हाँ, ये तोहर पिराही लगी। ना ये भाईजी, कब्बे से पिरात हो। नाटक ना करथिन, हमसे बताए ना, मैं ही रहे लगवे ना, इनकर कब्बे से पिरात हो। चुप रहा, तोहू कम ना हो, दोनों ननद भौजाई मिलल ही हो, जाओ ना कि हमें का समझत हो तो लोगन? कहो दीदी, तू का कहत हऊ? बहुत गलत बोलत हऊ। देखा कैसन ननद भौजाई मिलल है तू, ना तोहार ननद ना है ने। अरे हमार ननद हिमिन त का, हमार ना सुनती। ना सुनीला, कैसे कहत हऊ? तोहार लुक गोल तो एन्हे कचारा नहीं, के कचारा ला? कहिया हमार लुक गलत कचारे रहनी है? देख ला, परसों ये हाँ? देख ला, वो तू देखा। चुप रहा। तो लोगन जितना नाटकबाज है ना, हम जानत है ला। आय हे बहिनी, हमार बहुत तेज तोहार बीमारियों का आइल बेकार है बाटा की नाटक करत हो। हाँ। बड़ी जेठान माने कुछ ना। हे दीदी, जा काम कैला, ढेर जिन बोला, ठीक है? ए, चला हो, हमने चलल जा। चला। हाँ, ठीक है, हम तो काम करबे करब, जा तो लोगन आइस करत जा। हाँ, चला हो। दीदी करबे करिहे काम धंधा, दीदी तो हाँ, जा खाना आइल बा। खा लू लेके। तब से हमारे पोतनहार उखड़ल बुढ़ऊ, अबही ना आराम ना भइल, जाने ना। अरे, तोहार त आराम ही ना होत, इतना सरवा काजू खियाई ने, बादाम खियाई ने, तोहे अब पता नहीं का खाबू। खाए कुछ ना, तमाकू पाव भर ले ले, तो बहुत गैस बनावत है बुढ़ऊ। तो दिल के बात तू ही का बेटवा पतोह से का नहीं। ताई पी पी के तो और तो एकदम दमक मरीज हो जाबे, हमें लागत है। हाँ, हम दमक मरीज हो जा, तू हमरे लगवा रतिया दिनवा रहला ना, तू टीवी आए मत जा। अरे, ना, ना, बुढ़िया, कहा था ना? हाँ। का बताई रहा घर? हाँ। अरे राम, तू तो यार ढकार दे, तू हमार मारे सर खट्टा हो जाते एकदम। अरे का बताई, बोला। कहत रहे ना? हाँ। अब का बताई सरवा, घरे त जनता ये बेटवा पतोह कुल रहत न बिटिया। बिटिया से आने बेटवा है, न उहे सोचे देख के हमार बिटिया है, बेचारी कैसे है बुढ़ऊ? हैं? कैसे कमाई धमाई, एक लड़का ना कमात धमात हउए, बीमार चलत है बड़का, एक मिली के बाटा, तू तो रुपया अपने ही मांग, कैसे बीती? तोहरा पेंशन उंशन बंद होइ गया, रिटायर जब से भइला। बीती जैसे बीते को, जैसे सबका बीते, तो ऐसे हमरो बीते सा। और का? लड़की बाटे, कैसे बिहे गऊँ, टेंशन बहुत खैले रहला मैं। आ, तो तोसे ज्यादा तो हमें खाए रहा, तब का करी? टेंशन में लेके मरी, हैं? तो है अम्मा। हाँ। ये कुल घरे में होई? का कैली, का भइल? एक जने आई छोटका जवन है, हमें कहानी कि जा जवन है कि झाड़ू लगाना बा, बासन माजना, खाना बनाना बा। हाँ। हाँ? और उ का करी है? हम ना बनाई बनाई खाना वाना, कुछ ना करब। ना ई बनाई है, ना तो ऊ बनाई है। हम बनाई दोनों परानिया कुसुम ना तू कान चबा जा। ए बहन, जा हम बर्तन धोए देब। हम बर्तन धोए देब, हम खाना बनाए देब। हाँ, तो जा धोवा, तोहू बर्तन धोवा, चाहे बूढ़ा बर्तन धोवा, अब ना हम खाना बनाए, ना बर्तन में धोए, ना कुछ करब। का होई गल घरा में रे? अरे, अरे, दुल्हनिया से छोटकी कहे है कि हे दुल्हन जवाना की ये रीले बनैबू, नचबू गैबू कि कामो धंधा करबू? करे ओकर तो पेट ओट पिरा। हाँ, ओकर तबियत खराब। हाँ, उ नखरा बनाए है। तब का, ढंग बनाए है, ओकर ना पेट ओट कुछ ना पिरात है। नहीं रे बुढ़िया, हमसे बेचारी रोवत रही का। मैं तो का भगवती ले जा सूरज पुराने रे, मैं बहुत ये बुढ़उआ तो बिगड़ले हुए। बिगड़ले हुए, दुलारे के रखले हुए। ये बुढ़उआ बिगड़ले हुए। हाँ, हमरे ना रहले में, जो बहरिया। बेचारी इतना खटत खटत एकदम बानर होई गो, पतीर के तो होई गई एकदम। अरे, तो देख लो, सुन लो। एक ठे काम करता कहन। हाँ। अपन खुनवा उतरवा के नानी चढ़वा देता, कान बार लोज हो जाए। बड़की सोचत है तोर उतरवा देता ही, तो हमसे ज्यादा पायलट भाई है। हाँ, बड़की पतोह कब ऐसा ना कहे हुई। का ना कही तो, हाँ? तो भाई खाए के ना मिलत, पहने के ना मिलत, का दिक्कत बात? सबका नौकराइन बन के अल्लाह, ऊ आइल में रील बनाई है। अरे अब भाई नहीं नौसर हुए करे, वो बेचारी पुरान हो गया है तो। कवन पुरान होइगे, बतावा, पुराने पुराने कहत कहत सियान ना हईल, हई ना, हऊ ना, धीरे धीरे उनकर मन बढ़ाई देत है, आ? हमहू कबो धोती लुग्गा, वही दिन आवत रहली, हम लैली पर के एके भगवती माता माई ले जा कंचोदवा, ओकर साड़ी ब्लाउज उठा के रखल, काहे आन्ही आ जाए, हमार साड़ी ब्लाउज उड़ी गयल, और ओके लेके नानी के लेके साड़ी ब्लाउज उतारत हवा। ए अम्मा सुना। ई ना, ना उतारे, तू उड़ जात खरीद के दे तू। हाँ? तोरे साथे हम बिहे के लेके आली कंचोदा, ऊ बिहे के लेके आली, ओकर लुग्गा धोती उतारत है यहाँ। ए अम्मा, ए लुग्गा सुना। धोती उतार दे, खराब हो गया। सुना है अम्मा, बुढ़ऊ से झगड़ा झंझट जिन करा। अब जवाना कि हमहू अब रहब ना, हमहू जात हई अब नैहर। हाँ, जाओ बहिनी, सब जने जा। हमहू जात हई नैहर, ही अपन छोटकी पतोह के लेके रहा। हाँ, ये कुल करावत है। ताई कुल करावत है। ताई कुल करावत है, कंचोदा बोल के रे बाप। धोती ले जा, लत मार नहीं तो मन बढ़ौले है। हाँ? तोर माई सही कहत रही कि का हमार हमरा बिटिया शादी करत है, जा एक दिन रोइबा। हमार करम फूट गया, त एकदम झर गल हले, एकदम बेकार हले कंचोदवा हमरे अरे लायक है। भैंसिया तही तो हमें खाए ले गए रे मोटकी। हाँ, हाँ। खाए ले गए। बताइए, इस तो बनी है हुआ है। खरे अब अपने नानी देखा, तो हर नानी रिल्ला बनावत हिन कंचोदवा, वो रिल्ला बनावत सही करत। हम आओ का बहिनी वायरल हो जाए एकदम बनाई। हाँ। हम आओ बनाई तो हो जाता कर उठाए के लुंगी वायरल हो जा। बनाई। ढेर जना उपारत हन तोहरे बाकी है। तोहरे ऐसा खून सुलुक जाए, जल जाए। ए, सुलुक जाए त को जाने के रहा देबा, तोहू के ना रहा दे, तू का समझत है हम? ऐसे रहा दे, खाली जीव निकाल के कइले है, कंचोदाऊ बैठ के। दे कहा था, बोल जे नहीं अब तक। तब तक भगा बोल जे, बोल जे नहीं कहा था। बाल उठा के बाल, बाल, कपड़वा फाड़ जा तोहार, दिमाग खराब कर बतावा। हाँ? तू है ना। माता माई ले जाए। आ तो है के ले जाए? माता बाऊ ले जाए? हाँ, माता बाऊ ले जाए। चला थी नानी के बतावा थी ना, देखा उनका कान गिनाई आज हम। गिनाइबो का? हाँ, कान गिनाई। सही है, बना बहिनी, बना। बनावे? हाँ। आज देखिहन। देखी। आज देखिहन, दूसरा रही, ना बोलत रहली, ना बोलत रहली, लेकिन कहली जाए त हो, तोरे आगे खड़ी हो जाओ ना, लगा ला तू हमार ससुर है, तोर पतोह है, लेकिन हमार करम फूट गए कि तोरे साथे बियाह कइ खाली भइली हम। किस्मतिया तोहार जाग गया बहिनी, हमरे साथे बियाह होइ गया। अरे। ना तो ऐसा मिलत ना तोहार इतना खूबसूरत जवान लवंडा। अरे जवान है, बन कल ये सुपन गिरला तोहार माई छठी पूजा उन्हीं देख, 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 बोल भाई, कहाँ थे? भगवती आवा तू, आवा तू है बतावा। चला थे, चला। आवा। चला तू बांध पहलवान, ताले गया बूढ़ा, हमार करिया पिराता। इनका करिया चला, चला लगावा जो। लड़ैया के साथ लड़ैया में, लड़ैया में, बड़ा मजा आवे मड़ैया में, बड़ा मजा आवे लड़ैया में। बस करा हो, कितना बड़ा बना सही है ना? हाँ, सही है, देखा। अरे वाह। बहुत, बहुत। ए, बेटी, रील बनावत है का रे? हाँ बाबू। हैं? हाँ। पता ये तू बनावत है का? हाँ बाबू। हाँ, एक हमरा बनाओ। बनावा। हाँ। चला। बना। चला, चालू करो। हम आओ वायरल हो जाम ना। हाँ बाबू। हाँ, हाँ। चल। चला बनाई। हाँ, गई। हाँ, गावा, चालू। फेंक दिहलो थारिया हो। फेंक देहलू थारिया, बलम गइले झरिया, पहुँचले कि नाय हमर जिया के लहरिया, पहुँचले कि नाय हमर जिया में लहरिया, पहुँचले। फेंक देहले थारिया, बलम गइले झरिया, पहुँचले। आई रे बस। का करत है? हाँ? अरे माई, अरे सब सिखावत रहे ना हमने। भाग, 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 भाग। भाग, हे बाबू, तोरे चक्कर में मार खा गईली। का बनावा तू नचनिया भइल हऊ? अरे नहीं अम्मा। बिया भुलाई गेल हऊ? नहीं अम्मा। छोड़ दे रे, बुढ़वा, बुला ले रे। बाबू बचावा। बाबू बचावा। ई बतावा, इज्जत मान सम्मान तोहरे याद ना है, तू का करावत हो? गाँव पुर लखत नचनिया भइल हऊ, तू नाचत रील बजाई के मारे हम बनावत रहे। हाँ। हाँ। ताऊ नाच। का? नाच ताऊ। चलिए भाई, ले चला, गोरू चौवाल गाँव है ना, तब यही अपन लतियाई तो हम बाल भर। अरे बाप, ते काहे इतना गरम रहत रे? हाँ, बताई। हाँ। बुढ़वा मिलल बा दिहाती हो, अरे दिहाती हो, तोरे खटिया के पाटी। बुढ़वा मिलल बा दिहाती हो, दिहाती हो, तोरे खटिया के